पकड़ एका, पकड़। तू दवाई ला, तू पकड़ एका, मार। आओ यार, इतना देर होइगा, अबहीं पता नहीं कहाँ रहि गवा। अभी तक सोवत है, बताओ, ये लड़के आज तो अंकरात कइ दिहिन। आजकल के लड़के इतना खराब हैं भैया, आजकल के लड़के कि अब का बताई, कलयुगी तो लौंडे पैदा हुई जात हैं। बताओ, पूरा खेत परा है और सबके यहाँ देख लो, बैठौरी तैयार होइगा और धान बैठावे के है। अबहीं वह सोवत है, चली देखी का करत है उन्हें। अगर ना आए तो उन्हें आज मार डारब आज। चली देखी आज का करत है। आज उन्हें कहूँ अगर सोवत मिले तो आज उन्हें हम चढ़ई लात मारब आज, देखिहैं वहीं। बहुत अपने आप का ऊ समझ। देखो, इनके देखो महाराजा निहाय सोवत, इनके देखो महाराजा निहाय। ओ तरी ऐसी तैसी मैया नहीं खाई। का भे बप्पा, का होई? ए, अबहीं तक परा गंधात हो, हैं? तोहरी ऐसी तैसी मैया नहीं खाई। बताओ, इतना बढ़िया 3 दिन से पानी बरसा और सबके खेत कोई लेवा होत है, कोई के बैठौरी बैठावा जात है, कोई के बिया कटत, अब सबके बिया बैठाई गवा, अभी तो हमार बीवो नहीं बैठाई गा दादा। ये कुल, हे ऊपर वाले, कहाँ से इन्हें कुल का पैदा कइ दियो दादा? हमही ठेका लिहा हन, तू का कुल का खवावे खातिर, हमही जाई खेतवा में मरी। ताई जी है, अतना बढ़िया जो मेंटेनेंस रखे हम खेत वत ना गो जाबे, खेते होते में यहाँ करे, हम परदेस कमाए लाई दी थे थप्पी भर रुपया, वही से काम चलाओ। कतना तू राज दइ दिहउ लाई के, अबहीं तक तो हम नाहीं जानित हन कतना दिहउ, सब कुछ हमहीं करित हन। खेते में मरी आओ, हियाँ थरिया भर हूर लेव खाली। हम नाहीं जाब खेते में, तू चाहे जौन। तू एक चीज सुन लेव, अबहीं तू हमें जानत ना, पूरे गाँव पता कइ लेव। अब अगर तू खेते में ना आयो तो ये देखो तू, तुहे अब्बे एक लाठी मार। हाँ, गाँव वाले जानत हैं, जिनकन चच्चा गाँव घरे आए हैं तो पूरा राशन खाए लिए, कोई चाय तक नाहीं पूछत। अगर घरे चला जाओ कोई के, तो कहे, "उनके लड़कवा देखो, वो कितना पेटहा है, कुछ खाई पी लेते हैं, ऐसे लुकवाए लेते खनवा तू का देख के।" तार का इज्जत है गाँव में? और हम जब निकल जाई, ए, लड़कवा के नाते से बपवा की इज्जतिया बढ़ा है। कहे, "ए, देखो, लड़कवा जात है बम्बई, सावा इम्पोर्टेंट कपड़ा, हर चीज, व्यवस्था, सलाम करत हैं।" मने हम तुहे इतना बड़ा कइ दिहन पाल पोस के, अब आज ई आलम है, हे ऊपर वाले, कवन दिन देखायो दादा मार, हम जाइत हन खेते में, चला आयो, जब कहूँ ना आयो तो मारी डारब तू का पे हम। तो चलो आई थे, चलो आई, चलो आई थे, तो एक बाजी में करे दी थे, पूरा गोड़े गाड़े दी थे। जब कहूँ ना आयो तो कसम से पहिले बताई थे, ऐसे मारब, ओकरे बाद फरुआ से तोहार मूड़ काट लेब, चाहे जौन हो जाई। बाप का भी कसाई है। हाँ, हाँ, चलो आई थे, चलो। कुल मारिन मिटवाई दिहिन, खेत ओत बिलवाई दे कुल मिला। हम चली देखी इनके ऐसिन तैसिन है यहाँ। मारे डारत ही बपवा हमार जल्लाद है कि कसाई है। बहुत बपवा हमार तो एकदम जीव नरक कइ दी, जिए नहीं देत है। हमें लागे थे परदेसे वरदेस भाग जाए के पड़ी। एक तो कसाई बना है खेते में, यहाँ खेते में इतना गरम लागत है, कहाँ जाई, ना वहाँ एसी, ना कूलर, ना फ्रिज। अब वहाँ जाई पूरा दिन मार डारी हमें। अब हम का करी? हम तो गए थे लिहा चली चिल्हुओ के यहाँ, क्या नहीं कुछ मदद करे। ए चिल्हुआ, कहाँ गई रे? यहाँ, यहाँ। कहाँ रहे हो? भैंसिया दाना दे गए ना। ई कुल कपड़ा इम्पोर्टेंट दी, का करे खरीदी तू का दिया? कि भैंस का दाना खवाओ। भैंसिया दाना ना दिया तो बप्पा मारे, तोरे गदिन काम चोर ना है। बराऊ नहीं के, ई कपड़ा उपड़ा के लाइ दिया थे? बप्पा लाइ दिया थे? हाँ, बताओ हमें, के लाइ दिया थे कपड़ा लत्ता? हम ही लेके आए दी थे। उठो, उठो, चलो। होई गवा न रो। अबे चलो, तुका खरती हूँ लेके एक ठो पैंट और शर्ट ले दी थे। मौसी के ब्याह में चले के ना है? अब वो जाबे। हाँ, तुम चलो कपड़ा ले देबे। और जाओ कुदारा लेके आओ, चलो ने मार डारी बपवा। अब जाओ के दो। तू नहीं चलबो? चलबो। हाँ, तो चलो कुदारा लियो, नहीं तो हराम खा जात होगा। चल, चल, हराम खाई थे, चल। ये देखो दाना वाना निकला है भाई, लाए रहन मामा नासिक से पाउडर, तुका खरती लाए रहन। 2 दिन आराम में फिर खेतों में भिड़ाई दी, घास काट काट के फिर इतने दाना निकल आवा। 12 रुपया के ले आए रहन, के ना भाई? अरे, ऐसे ना हल्ला करो, 12 रुपया के गैर वहाँ परदेस से लावा है। तब हल्ला ना बेइज्जती करवाई देबो। चलो कुदारा उठाओ। हाँ। उठाओ, चलो। हाँ। अब सुनो, काम करे के ज्यादा जरूरत ना है। हाँ। हाँ, चले, जैसे थोड़े कन गोड़बे उकरबे, बस तुरंते नाटक बनाए लगे कि "पप्पा, मूड़ पिरात है, बुखार चढ़ा बा।" तुका लेके हम भागे डॉक्टर के, हम चलो कपड़ा लाई देब तुका खरती। अच्छा। कई लेबो ना बहाना? हाँ, कई लेबे। ऐसन एक्टिंग करियो कि तुरंते जान जाए कि एकदम रियल में तोरे बुखार चढ़ गए। अच्छा। हाँ। बताओ, अभी तक कुल नाई आए, इतना देर से जगाए काहे ना? हाँ, रह गए, बड़े हरामी हैं भैया। बताओ, कहेन ना कि लाओ, बीवा निरुआई दो। अबहीं तक कोनो नाहीं देखाई पड़े यार। बताओ यार, इतना घास एमन इतना लाग गा, इन्हें कुल का तनको हेटका ही नाहीं है। भाई नाहीं देखाई पड़े, वह सूरज देवता भी ऊपरे चढ़ा आवत है, मुड़िया घामो होन जात है। कहूँ खेते में ना है तो आज इन्हें मार डारब, आज खाना खाइए ना, इन्हें बम्बई नजर हम देखवाई देब इन्हें हम। देखियो, गिरियो ना। भैया, हमार चड्ढी बनियान ले दियो। चड्ढी बनियान भी लेके दिहे तोरे हन्ने। फाट गए। फाट गए? हाँ। अरे तोहार कही थे कि गाड़ नाहीं फाटत है, लेकिन चड्ढी फाट जात है। तो चाहा तो हमार गड़िया फाट जाए। नाही कही थे, तोहार तो कम से कम 3 दिन में तीन चड्ढी लागत है। यहाँ सबके गाड़ फाट जात है, चड्ढी नहीं फाटत है, और तोहार चड्ढी फाट जात है, लेकिन गाड़ नहीं फाटत है। चलो, चलो। अबहिन से ई घाम है, बे खेतवा में कैसे कराई? जिनको नटक करे। तो खाना ना पइबो आज। अरे चलाओ, मार टीटी हिरी घट्टी टी आना हूँ। अरे गे। अरे आई गयो राजा साहब लोगे। हाँ। अरे तोहरी ऐसी तैसी गुर्रात हो, तोहरी ऐसी तैसी में दोनों मिला तरी जून आए हो। अरे गुर्रात कहाँ है, कहा थे आई गए घामे मारे डारत हो, और का? चलो अच्छा, चलो, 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 जल्दी देखो। जानत हो पलनवा? हाँ। कई लेबो अच्छे से? हाँ। नहीं तो मुंगरा खवाई दियो। नहीं, मुंगरा ना खवाई। जाओ, जाओ करो फट दाई। पापा। का रे? पेटवा पिरात है। अरे ऐसे तैसे में ना भाई, दुई ठौरी बिया ना भाई, मैं दुई घास ना भी खा दिन पड़े, हरामी लड़के हैं। एक मिला हुआ हाथी नहीं है, सोवत रहा परा, एक मिला यह हवा पेट, अब्बे तुका मारा रहा अब्बे। बच। ए, जा रे, जा दवाई लेके आ। भैया। पेटवा बहुत ज्यादा पिरात है, जाई हम दवाइया ले आई। एका बैठा बताई, बैठाओ। अब जाओ हुआ, और दवाई रखा है टाड़े पे हन, और जाओ लेके आओ तू। अरे पता नहीं कई साल के दवाई परा है, ले खवाई दी। जाओ तू जाओ, बैठ, बैठ, बैठ यहाँ बैठ। जाओ, मर रही ना जाए हो, ये जल्दी आए, खेत परा है। अरे आई थे जाए पर घूमे जाई थे। नहीं, वही नहीं कि जाए मोबाइल में बात जाई, नहीं जान लो फिर, जाओ जल्दी जाओ। बाप है कि कसाई है, जल्लाद है। अरे बस चले तो हम जहर बनाए खवाए दी है, उन्हें मिलाए दी, और नहीं तो जमाल गोटा ले आई। अरे बाप है कि कसाई है, खाली खाए खाए अपना थरिया भर। हाँ, दुनिया के जीव जा रिया है। ए, पवा हवा। हाँ, रही जा रे इतना देर से ना। आता ना। जय मिला है, तय मिला काम तोरे है। तही तहार पिरात है क्या? हाँ। एक काम करते, धीरे धीरे जा, देखो कहाँ रह गा रे, वो तो यही तो। बहुत खराब लड़के मिल गए भगवान। पप्पा। ई का बा रे? कुल मारी नहीं हम। काहे मारी नहीं रे? तेका तो दवाई लाके भेजे रहा कि हमका हेल लाओ। तो ना लड़ती से बतुआत है वो। उन्हें यही करे भेजन ना। चल देखी तो तनी ना ना पाई है। आज उन्हें आज मार डारब। चल तो। चल देखी मैं आज कहाँ रह गया आज उन्हें। आज वो लड़की बतुआत है। अरे। अरे है, थोड़ा और कर। हाँ। चल देखी तो तुम। ये कुदरवा ना रही, अब पप्पा। ए, तू कहता ही ले लियो। सही, तब तो आज कहे सुनी। चलो तो, चलो। चल, आज देखी, आज इन्हें मार डारब आज। आज मार डारब आज, इन्हें देखी कहाँ है ये। चलो, देखा जाए मौज से। हिया आओ, हिया। कहाँ जात हो? कहाँ जात हो? कहूँ ना जात रहे, दवाइया लाओ। पकड़, पकड़, पकड़ तो। दवाइया लाओ यार। पकड़ेगा, पकड़। तू दवाई ला, तू। पकड़ेगा, मार। चलो, बस तो घरे बताई था। ए, फरुहिया के लाई, तार पप्पा। चल तोरी ऐसी तैसी में। पप्पा, इतना फरिया लाए हैं। तोरी ऐसी तैसी, बहुत फरिया लेके आओ, पहले जी है गम्मा मारे। चल, चल, चलो। भैया, अगर तोहरे पास ऐसे कामचोर लड़के होइहैं, तो यस लड़कन का यही सजा दिहे जौन हम दिहे हैं। हेलो गाइस, हेलो गाइस, हमारा वीडियो पसंद आए तो लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो और ज्यादा से ज्यादा भाई इसको शेयर करो भाई, बहुत मेहनत करते हैं हम लोग।